अभी तलक ले शान चलत बा पूरनियन के नाम से। दोपहरिया ले, अरे दोपहरिया ता, दोपहरिया ले लइका सोवे देखा चादर तान के। दोपहरिया ले लइका सोवे देखा चादर तान के। जय राम दादा। जय राम, जय राम बेटवा, का भा? का दादा, के अकेले धनवा काटत है? का बताई बेटवा, मनई उनई मिलत ना है एको। अरे तो हेरे के चाही तोका ना, इहाँ धान काटत है बुढ़ाई दाँव, एकास न छटक जाए भाई, तो लेने के देने पड़ जाए। यार हेरत तो इत, का बताई बेटवा, एको मिलत ना है। तोका पहिले बतावे के ना, हमरे लगे मनई के बौछार ये है। तो ले आवा दू चार मनई बेटवा। चलो ठीक है, ज्यादा कुछ नहीं, 500 रुपये दे दे, हम काट डरब अकेले। ठीक है, 500 रुपया दे दे, चला ला काटा बेटवा। लाओ दे, जा, जा, तू मेड़ी बैठा, जा, जा, काट के ओला, ई जब देखा था ना, ओला ये आधा घंटा रुका बस। ए पैसा लेंगे ससुर के नाती, काट ले हमार धनवा, इनका पैसा ना कुछ ना देब सारे, चिलबिल से मूले इनका पैसा देब हम, काटे दे पहले। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली में, गवनवा ले जा होली में, गवनवा ले जा होली में। का बताई, इतना मेहनत लागत धान कटाए में, पता चलत लेबे न करी खेतवे सारे के। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली चला, कम से कम अकेले धनवा काटिन ले। अब चली कोनो मनई ओनई हेरी ढोई ताई, हमरे बस के तो है ना। अब ज्यादा करे 100-150 रुपये ले, ओकरे बाद ढोई के पहुँचाई दे दादा के दुआरे, ओकरे बाद दादा से 500 रुपये लइके आराम से मौज करब। चला भाई यार, धनवा यार काट ले रे दादा करान हमरे गौना के। हाँ। बस उहे रच के ढोवाई देते और का हो। तो चला ठीक है, ढोवा देब, लेकिन जनता ही है ना पैसवा। हाँ, उ तो जनता ही, तू फ्री में थोड़ी काम करे, तो पैसा लेबे और का हो। हाँ, बस पैसा उहे दे दे हैं। चला ठीक है, जौन कुछ है ढोवाई लेबे ना। हाँ, हाँ, ढोवा हम दादा के जोने तय कही दे ही। हाँ, हाँ। दादा संझक पैसा दे देइहैं। लेकिन पहले किनाजी जिन करे पैसा। अरे पैसा मिल जाए यार, पैसा की दिक्कत बिल्कुल जिन ले तू। दादा बहुत मोटी पार्टी वाले में से हैं, पैसा बहुत, पेंशन पावत हैं यार 85,000। चला ठीक है फिर। पैसा दे दिए, चला। हाँ, चला। चला। मच्छर के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। मच्छर के जैसे तड़पे जवानी, रउआ से पिया हम सच कहतानी। जल्दी से छोड़ के तू जाता ए राजा, जाता जवानी चल जाता ए राजा, जाता जवानी चल जाता ए राजा। का बे, देख के ना धै पावता, पटक देता मुड़वा पे। अरे तो काव करी यार, गलती होई कि फेंक दिन। चला ठीक है, फेंक दे, फेंकिन दे, चला पीटा ना भाई, दादा का नाम है, आई जी है ना, बहुत मरी हैं। अरे यार, तू अपने ढोवे के ठेका ले रहे, कब तू पीटे के ले ले यार तू? का करी यार, मजबूरी है भाई यार, गांव देश के आदमी हैं, दादा हैं, जानता बुढ़ाई गया हैं, कम से कम यही कही दे, यही बहाने हमका तोका पुण्य मिल जाए यार। चला ठीक है, अच्छा चला पीट ले फिर, चला। चला पीटा यार। हाँ चला। अबे उठ बे, तैं तो इतना थक गए जैसे लागता है बेहोश होइ जाबे। अरे यार, पूरा थक गया यार, मारे दौड़ा दिया। दुई बोझ पीटा ना है, तू ओलर गया। अरे यार, उ मारे एकदम थका डारिस यार, दुई बोझ ना जान ले बहुत है उ। चला। पीट तू उठा यार, चला दादा से पैसा मांग ले। चला देखी कहाँ बाटेन दादा। चला हेर ले। चली? चला। चला। अरे रुका यार, रुका, रुका यार। का भा? अरे यार, थक ग बाटी यार, जनता यहाँ पीटे है। तू जा यार, दादा से पैसा मांग ला, तब ले हम बैठा बाटी। ई रहा, जाया ना घरे, हम ले आई, चला साथे। हाँ, जा मांग ले, जा। जा, वहीं बैठा, हम आवत है। हाँ, जा। दादा, ए दादा, दादा, अरे उठबे राजू, ये सोवता जैसे लागत बा चार रात जागा है तू। का बा बेटवा? अरे दादा, कुछ नहीं, तोहार धनवा पीट देई। कुल पीट डाया? कुल पीट डारे दादा। अगर एक्को छोड़े होबा ना, तो जैसे मौसम बदलत ना, वैसे तू बदल जाबा हमरे मारे, यो ध्यान दे। दादा, ओकर जरूरत ना पड़े, ठीक है? गाँव देश के आदमी है, तोहार काम बेकार करब तो कहाँ जाब, हमें का बतावा? हाँ, चला ठीक है, बिहान धान बेचब, बिहान पैसा ले आ जा। दादा, हमार पैसवा दे दे जाने, नहीं ठीक उक ना होए। ओ, कल के लौंडा हमसे रोबाय आया, मारब ये पहिया झरिया बजा, चला जा साथ। रोबात ना यही, ठीक है भाई, बुढ़ऊ इतना मारब ना, तोहार जवनिया लौट के चली जाए दोबारा। लागत आई मार दे का, पैसे से दे दे। शांति से दे दे पैसा हमार। लावा दे दादा, काव गिनत है चार दिन, ई काव देता है? पैसा। 400 रुपया दई के हमका बदगावत है लड़किया ने। ये इतना दई दिन बहुत आ, जा, चला जा। बहुत नाई नहीं, बहुत कम है। ई कहा तोहार काम 250-250 में कह दे, गाँव देश के आदमी रहे, ठीक है? नहीं और कहूँ बहरे के होइत काम करें तो 1500 लेके आए होइत। एक ठी लेबरो लगाए रहे तोरे कहे पे। जा, अब ऐसे ज्यादा ना। जा वो अब ना हमका 100 रुपया और दे ना भाई, ठीक उक ना होए तोहार, इहो इतना जान ले। बुढ़वा है, इतना इज्जत करते ही। ना भाई, इतना मारब ना। रुका देता ही यार। लाओ दे पैसा। किस पैसा है? पैसा 100 रुपया दे। एको रुपया ना दे, जा चला जा। कैसे ना देबे, का बतावा, कैसे ना देबे? ओ हो हो। बुढ़वा के तुम अबे हल्के में ले, हाँ? और का? बुढ़वा मारत है, नानी माई सब याद आवत। कुछ ना याद आवत है, जहाँ लटकावत है, वहीं लटक जाता है, खून ऊन जर गया है, तो हमार कुछ कह पउबे है? हेलो गाइज, सो कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी तो प्लीज़ हमारी वीडियो को एक लाइक करके जाइएगा और कमेंट ज़रूर से ज़रूर कीजिएगा। और अभी तक आप लोगों ने आदर्श कॉमेडी यूपी चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ रिक्वेस्ट, नीचे रेड कलर का सब्सक्राइब का बटन है, आप लोग जाइए और सब्सक्राइब कीजिए और अपने दोस्तों के पास ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा देखिए। सो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।